हेलो। हाँ, का हो सढ़ुआइन? अरे भाटू भले। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, अमवा फरा बा हमार, पूरी बगिये फरी बा। अरे भाई, का करबू अमवा, कहीं पाका उका जा रख के तब आउ, तब ना लियाउ, मैं पहुँचा देब, चुहकू खूब। चुहकबू तब देही लागे तोहरे। हाँ, सढ़ुआइन। अरे, काहे के ना मिले राजी तोहार बड़ा? मिले, मिले। अरे यार, साढ़ू नानी का? अच्छा, पूना गा है। बहुत सही, पूना गा तो तब मजा कर सोबू खूब, बैठे सोबू। अरे, तोहरो जवानिया भकभकात बा, हमरा परेशान है सढ़ुआइन। कब तक अउबू? हाँ, अगले मंगर का। अरे, बिचो में का दाई चली आउ तू, साढ़ू ना आए हैं, लगता हमरा मना जी, तनी आन मान होइ जात। तू बोल बतलाई ले तू। का भा? अरे यार, चला आवा। एकदम मस्त मस्त सढ़ुआइन, जहाँ कहीं होइ बैठ जाए, जहाँ कहीं खड़ी होइ जाए। हाँ, सढ़ुआइन पक्का खियाउब अबके, तब गरमाई है सढ़ुआइन हमार। तबे मजा आए। हाँ, सढ़ुआइन ठीक है। भले हो, हाँ, भले हो, लेकिन आउ, अमवा खियाउ, तब गरमाबू न। अरे, बहुत पक्का, बढ़िया बढ़िया आम फरा बा, हमार पूरी बगिये फरा बाटे। खूब चबक के खाऊ आम, तब मजा आए, तब हमहू तू मोहब्बत प्यार करे हो, साढ़ू जना पूने गवई है। साल भर से बचे नहीं आए घर दुआरे अपने, क्या आँख ना लागत हो तो संजग खटी अपने। अब मजा आए। अच्छा, मंगर तक आऊबू? अच्छा, अच्छा, आई जाऊ, तुम्हार सढ़ुआइन। चली आऊ, लड़के, हमरा मना जियरा आन होइ जाए, लड़के नी। अरे, पक्का आवा, का दिन चटनी टनी पीस दे, खाए हो। अरे काका, राम राम। वाह, विधाता लग गया। अरे राम राम काका, अरे कैसे बतलात है, मार पक्का चौका के धर देते हैं। रिश्तेदार हैं हमारे। अरे अबे टकोरे त लगा है रच के, और तू पक्का बहने चौकावत है। अरे वो बगिया में कहा पूछत रहे, माँ साढ़ू है, पूछत रहे। के रहा, साढ़ू रहे, सढ़ुआइन रहे? नाहीं, साढ़ू हमारे। अच्छा, साढ़ू रहे। साढ़ू के पक्का चौकावत है? हाँ, हाँ, पूना, पूना है। अच्छा, अच्छा, हम कहे सढ़ुआइन के चौकावत है। नहीं, नहीं, साढ़ू भाई, भाई, यहाँ पर मजाक करी रहे थोड़ी सी। अच्छा, अच्छा, नहीं, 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 ठीक है, ठीक है। आम फरा है तो देखते ही है बेटुआ। अरे काका, अबकी देखत है तहार पूरी बगिया आमे से लदी है। अरे, इतना बड़ा बड़ा टिकोरा हो गया। अरे, गाँव में तोहरे बाग सबसे ज्यादा फरा बाटे। हाँ, हाँ। और भगवान करे हर साल तोहरे आम फरे। फरे तो, लेकिन देखा कितना टिकोरा गिर गया, सब झर जाता है, देखा भुइयां में। अब समुंदर में से अगर केहू एक बाल्टी पानी निकाल ले, तो का कम होइ जाए का? कम होइ जात है, घट जात है ना। अरे, तू बताया काका, लेकिन एक बात कही, तू इतना बुढ़ाय गया, 60 साल क होइ गया। लेकिन एकदम, एकदम हीरो लागत, हीरो। हीरो लागत है, कैसे, का मतलब है? चेहरवा तारे में चमकत है, एकदम जवान है। तोहरे आगे में एकदम लवंडा फेल है। अरे, छेरी बकरी के दूध पी थे रोज सवेरे। अच्छा। और का? तबई, तबई कहे मेरे काका, कितना एकदम लवंडा किनाए सलोनी चौकावत हन पक्का। तू कहाँ सुना साढ़ू ना हो, साढ़ुआनी ना बोलिए, उनका बा मैं साढ़ू। ठीक है, ठीक है, मजाक करते काका। यही देखत है अमवा, मतलब काफी लदा है। तो तोहसे का मतलब है? फरा बा, हमार फरा बा। अरे हमसे ना, मतलब हम ना आई आवत रहे हैं। हाँ, आज कैसे घूम गया? तहार जवन एक पतोहिया है। हाँ, हाँ, का भा? अरे उ कहा है, जा रच के बाबू के बगिया में से लेत आवा, अर रच के दाली में डाल के आम खवासी है। तो का तू आया दौड़े, पतोहिया भेज दे तो का मनौरिया थोड़ा अपन ले जाते खात पिए, तू का आया? अब मेहरारू रही, आ कहाँ हियाँ आवत? तो का हम नोच ले? अरे यार काका, अरज के चार आम दे देतन ना, तहार पतोहिया मंगाए से। अबे पेड़ में हाथ ना लगाए बे, एको दिन तोड़े ना, बोहनी उहनी ना जावे से भगवान। अरे नाय तोरे यार, अरज के बड़े पतोहिया बड़े तोड़ देबा तो बड़ा शुभ होए, बड़ा दुआ मिले। रहे दे, हमका शुभ उभ ना चाहिए, ना हमका दुआ चाहिए। हमार खुदे ना सोच चला जावे, सब झर जात बा। बता, बता, आई है, हमका कहाँ? तोहे पतोहिया पठाई दे, एक झोला आम दे देबे ओके ना। अरे कैसन कहत है? अरे रच के लड़का है, पठाई दिया, अपन आ बिनु ले अपन। रच के दाली बरे दे देता ना, काहे ना आए? बिन लेता गिरे तो है ना। गिरा बिना चोचका फोचका। अरे यार, चोचकवा चुहका में मजा आए। अरे यार काका, रट के कहत रहे, कहत रहे डंडवा से, और दो चार ठे तोड़ लेइत। अरे यार, एक डंडा में बस 10 आम गिरे। अरे 10 आम गिरे, दसौ ले जाब ना, तो तोका बड़ी बखाने तहार पतोहिया। ना रे, आज हमका बखाने क्या? ओका पठई तो हुए ले जाए। अच्छा रख, तोरे से का कह रखे? तोड़ ले इधर रख के क्या बताई? मनबे न का तू? अरे यार, तोरे ने यार काका, दाली बरे के ले जाता है काम। हम यहाँ बैठा ही रखावे का, हम गाँव में बैठा ही। अरे यार काका, रख के चार आम तोड़ ले यार दाली बरे। तोरे देता काहे के नाहीं? ए भगवान, ये काहे जबरदस्ती करता है यार? अरे। एक काम करा। अरे रख के तोरे देता ना रख के का? कहाँ पे चला जाता? अरे, अरे रख के तोड़ ले जा। कहाँ पे उतर गया? हाँ? उतर गया, सीधा, सब चीज चला सीधे घरे। मतलब देबा ना का? नहीं, हम न दे। जो गिरा है बिन ले ना, भागा यहीं से, अपन चप्पल पहले उठावा ये। चलो, हम यहाँ बैठ के रखाव जाई, 10 जने आओ, ये चार हम तोड़ ले, हम नया रखाव बेकार होई। इतनी बड़ी बाग तहार, रख दो आम दे देबा, का कम हो जाए का? तो कहाँ दे बिन ले चलो यार? काहे में गुस्सा लगवाएगा? अपन चप्पल पहले भागा यहाँ से। अरे यार, काका रख दे देता। कहाँ, कहाँ दे, इधर, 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 इधर। बस। मतलब ना देबा? नहीं, ना दे, जा। ठीक है, ठीक है, हम जाते हैं जिंदा। हाँ, का दिखा कर धमकी देता? धमकी ना देते हैं। हाँ। अब हम जाते हैं अपन। हाँ, कहा, ठीक है, ठीक है। आपन रखाया अब। हाँ, जा, हम रखाओ तो। हाँ, रखाया। जा, जा, भाग जा। भगवान करे आधी तूफान आवे, हाँ, हाँ, जा। तहार कुल पेड़वे झर जाए, अच्छा, जा, जा। कुल अमो चू जाए। अच्छा, जा, भाग, भाग। जात ही हम। जा। जात ही हम। देख लेब हम। का देख लेबे? इतना जी नहीं था। भाई, छोड़ दे खुपरी का। बताओ, बताओ, कहानी आए हैं, सिखवे आए हैं हमका। बताओ, हम बैठ के सारी रात आम रखावत हई, और आही पानी और परो आही सब झर गया, और झरे के बाद, और वो हमका तो बतलात है जरूरी, तो आए हैं, हमका पूछे कैसे बतलात है। अरे तो दादा साथ दाद बा, बतावता, हमका बतावता, अरे भगवान, इतनी जमीन रहती, देखा तो ऊपर चढ़ के पेड़ भी जमीन से। अरे इनका रह जा बुढ़ऊ, जब तक तहार पेड़े काम हम पूरा तोड़ लेबे ना, कल्याण हमका। का भैया, कहाँ जात हैं? अरे यार, बल्ले जौन बुढ़वा नान गौना में। हाँ, हाँ, हाँ। जौने खूब अमवा फरा बाटे। हाँ, देखा तो ही। अरे, वो तो महाकंजूस है। काऊ कहेस तोका? अरे, कहेस ना यार, मार भगाएस। नहीं। कहत भैया, काम न देबे, एक टकोरा न देबे तोका सबका। बतावल आज के दाली काम मांगे गए, सरवा मारे दौड़त बाटे। ऐसन करा, बोरा ले चला, कुल तोड़ ले चुपके से। चली का आज? चला। चला साले का दिन दहाड़े आम चोरी करी, हाँ? चला। चला, जौन हो देखा जाए, चला। चला। ऐस करी। चला घर से बोरा ले आई। चला। हाँ? तू अपने घर से बोरा ले आवा, हम अपने घर से ले आओ। आ चल के एक टकोरा दे ना बच्चों करके में। चला ठीक है। चला बताई, चला आओ। चला। चाहे अब आराम से आराम करे, पानी उनी पी के आवत ही। कहते आम देवता है, अब इनका रखाव जरूरी है। दिन में के चोरी करे, अब रात में चोरी कहीं, दिन में कोई चोरी करे। कहते आराम करे रच के, सारे सब देखा जाए। आम नींदो लाग बा, रात जागा है, कहते सोए। अब दिन में के चोरी करे यार, दिन में तो कबो नहीं आए जल्दी। अरे बुढ़वा सोवत बा। बुढ़वा सोई गया। बहुत अच्छा मौका बा। सुना, एक काम करा। हाँ, बोला। यहीं लागे तू चढ़ा पेड़े पे, आ एक एक आम तोड़ तोड़ गिरावा, आ हम बोरा में डाला। चला, ठीक है। हाँ, हाँ, ये बुढ़वा जान न पावे, फटाफट तोड़ ले अपने सब। ठीक बा, ठीक बा। जल्दी कर, जल्दी कर। अरे, हो जल्दी। का करे आए हैं, आम भी, आम भी आए। के है? के है? चोर, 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 चोर। अरे, तो उनका देख ले, दे दे उनका। का हो? अरे दादा। का हो? तू ये पर का, हैं? का हो? कुछ ना करता है। गई है। चोर, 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 बाहर लगा हो। चोर, चोर। अरे भैया, ई तो रमणवा रहा हो। एक वक्त चीन्ह न पाए कि वह रमणवा है। जब दिन में हाल बा, तब रतियो में न चोप, दिनों में न चोप, भैया से बैठा रहा रात दिन, अपन हुक्का तमाकू ले, मोबाइल चलावत रहा, बतवात रहा, देखी, तब देखत भोसड़ी वाले।